वैसे तो यार जान ला, ई जंगाई गया है पूरा। अरे यार, बहुत कचड़ा है यार इसमें, जान लो। सफाई करबे न करी त कचड़ा रहबे करे। अरे यार, कह दो ओकरा यार, ढंग से यार चलावा करें यार, देखा काम साम करे जावा करें। चलस तू काम करा अपन मिस्त्री। अरे हम तो करते ही यार, मान ले। ए! बस यार, कौन है? बस। इनका एक जगह से उठाए, दूसरी जगह गएन सोइ गए। रुक जा, इनका हम बताइत है वहीं। सुनत बाटे? हे, उठबे ना तू? का भवा? ई का जनी कौन आदत पकड़ ले बाटे, एक जगह से उठाओ तो दूसरी जगह आइके सोइ जाबे। अब नींदी लाग रहत त का करी, चिल्लाए बैठी बाटो। चिल्लाए बैठी है, ई काम वाम कुछ करबे कि ना करबे? अबे 10 बजे दुकानी से आए है, बतावत यह काम है हरदम करत रही थे। हाँ तो सुबेरो 8 बज गया बाटे, पैसा कितना काम बा तोका पता ना बाटे? ऐसे जिंदगी खतम होइ जाए कमात कमात, पैसा काम कबो खतम ही न होए। कैसे ना खतम हो जाए? मन चित से लगाई करबे काम, कमाबे तो काहे ना खतम होइ जाए? अच्छा ज्यादा बोला ना, जा बरस लावा। आँख ना खुली पहले तोका बरसे लाइ के दी हम। जा लऊ तू, दिमाग खराब है। कचकचा के बहा देंगे, हाँ। है ना लिया? का होई? हम सोचे जौन 3-4 दिन के कपड़ो रखबा धोबे उठते मान। धोबे नहीं, साफ करब, ब्रश करबे, हम बतावे बैठी है। आ कब से तू ब्रश करे लाग गया? आ, तोका पता ही नहीं ना हम ब्रश करी थे। हमका का पता? अच्छा चला उठा। अच्छा। बहुत ज्यादा कचकचा ना करा करा, ठीक है? चलबे उठबे कि नहीं? तो उठ के का करबे करब? दुकानी उकानी में न जाबे का? हाँ, जा सकी थे का दुकानी पे। नहा धोए के मनई खाए पी के तैयार होए के दुकानी पे जात है तो 8 बजे तक सोबे करिहैं। जे नहा धोए के जात हन दुकानी पे, यहाँ लंठ। हाँ, तू ही एक समझदार इंसान बाटे। और का, हमार उसे काम है यार, ग्रीस श्रीस लाग जात है, संझक नहाई थे हम। संझक, अच्छा चलबे उठबे? अब हम जाते, दोबारा सोआ जिन, बता देते हैं। हाँ, ठीक है, जा। तू यार घरे से पैसे पबे का बनवाबे ना, पी खाए लेबे। अरे यार, खराब हो गई तो का जानता ही का? खराब है, कौनो मिस्त्री के नंबर है? हाँ। फोन लगावा, आवे जल्दी। लगावत है। धोखा रास्ता में दे दी, मूड खराब होत। फोन आवे। उठाइए ना। तो हेलो। मिस्त्री बोलता है? हाँ भैया। कहा थे यार, हमारा बोलेरो खराब हो गया है। अरे तो कहाँ खराब हो गया है यार? हम आपको लोकेशन भेजे थे, चला आउबे। बिल्कुल, बिल्कुल चला आउब, भेज दे। हाँ, लोकेशन सेंड करते ही, आवा जल्दी। ठीक है। कब आए हियाँ? हाँ, लोकेशन में भेज देला। भेजाऊ न जनबे ले है इतना बड़ा मोबाइल। कहाँ गो? का बा? हमारा कपड़ा लेके आवा तो। दिमाग खराब है, आज सोते ही जाई कामे, अहुआं से निकल जाई सढ़ुआने, तनिक तबीयत खुश होइ जाई। है ना लिया। ई कौन कपड़ा दई देती है? वर्दी तो आ। मतलब तोका पता होइ जात कि काम आ गया है इनके पास। का करी, पैसा कुत्ता कामे बाटे। फिर पैसा के नाम लिहू तू? तोका पता ना बाटे, 10 कुंटल भूसा खरीदे के बा। केता भी ना? जौन चार पाँच ठे छेड़िए बाटिन। ए भैया, चार पाँच छेड़ी अगर 10 कुंटल भूसा खाए जइहें तो भैंसी वाले तो पगलाए जइहें बेचारन। कैसे पगलाए जइहें? कब भैंसी से कम छेड़ी ना खातिन। नाम बाबा छेड़ी के। तो हम तो कहत हई 10 कुंटल भूसवा ले से अच्छा है, ओमा से चार ठे छेड़िए बेच दे। हाँ, तो का छेड़ी देखाए आए, अपन काम ना कहा करे का। अरे, हम कहत हई पैसवो मिल जाए आराम से, कामो सरइए। नहीं, हम अपन छेड़ी एको ना बेचब अबे। जा, हम चली, हम तैयार हो जाई। हाँ भाई, ये गड़िया तोहरे खराब यह है? हाँ मिस्त्री, हमरे खराब यह है। अच्छा। तो मिस्त्री है ने? का लागत है? हम कहे ये कबाड़ी वाले दिखाता है ना। अरे यार, बात करा, दिन भर यार काम करत करत, ई नट खोलत, ऊ नट खोलत, पूरा जिंदगी बीत जात यह ऐसन हमार। चला खोला फिर यो, देखा का कमी है। ए, बोनट हुआँ जाए खोलत हो। खोल बे। ले। अरे यार, आय खोला यार। अरे मिस्त्री हन होए। नट खोले के सहूरे नहीं। हाँ यार, रहा ड्राइवर मान लीन तू पक्का। यार भाई, वैसे तो हाँ गाड़ी एकदम खतम ही है। का हो गया? अरे मतलब यार, डीजल खतम लागत है। तो यस बताओ ना, तो गड़िया बता देता है। अरे यार, तू तो डरवाए देहा यार, रुका बनावत ही कैसे। सही होइ जाए मिस्त्री। अरे यार, हमरो बनाए ना सही भे, तो कतौ बनबऊ ना करे। जल्दी सही करा, देर होता है। हाँ। यार, तो रेडिएटरवा सड़ गया है हो। कहो। हाँ यार, कैसे? उसे यार, गाड़ी कबो ध्यान ही न देबे, कहबे कैसे? चला ठीक करा। हियाँ से ना ठीक होए। बैटरी पहले साफ करी, कचरा बताई। साफ कर दे मिस्त्री, कार्बन बहुत जमा है लागत। बिल्कुल यार। वैसे तो यार जान ला, ई जंगाई गया है पूरा। अरे यार, यार मार डउबिया का, लड़का बच्चा है हमरे। अपने तो चेक करता है का, हम कुछ करता ही? अरे तो यार चेक करता है, भैया तक एका मतलब करंट आवत है। हाँ। तार शॉर्ट होइ गया हमका लागत है मेरे भाई। हाँ भाई, ये लेकिन हम बनाऊ ना पाउबे का। अरे यार, तू कथक मिस्त्री है, फिर ना बना पाउबे। अरे यार, साइकिल के मिस्त्री है, हम बोलेरो के थोड़ी। तब कहाँ चलाएंगे भाई? अरे यार, तू ताव देता है, का बनाऊ हो? तो बनावा फिर। बात करे बैठा है। वो साइकिल वाले मिस्त्री बोला लेबे, गाड़ी बना। अरे नंबरवो फिट रहन मिस्त्री के नाम से, हमको का पता साइकिल वाले हैं। वो पंचर बनावत भाई। बहुत कचरा है यार इसमें, जान लो। सफाई करबे न करी तो कचरा रहबे करे। अरे यार, कहते हो करे यार, ढंग से यार चलावा करें यार, देखा काम शाम करे जावा करें। चला तू काम करा पे मिस्त्री। अरे हम तो करते यही यार, मान ले। ए! बस यार, छोड़ रे, बस। अरे यार, मार डाई का यार, ई तो है लेबर। ओ, ये बड़ा सही हो, ये सब। अरे आप पूछा जिन यार, सही करे के रहे, सही न होए यार। सही होई का हो? अरे मार डौतिया भाई तू, बगैर बताए हम चलावेगा। हम कहे बनवता तनिक चेक कर ली ना। अरे यार। तेरा काम हो गया, चली, देर होता है। पैसा लाओ भाई, इस तरह काम ना करब हम कबो। पैसवा दे। हमार साइकिल सही है। का बने, कुछ बताइए तब तो पैसो देबे यार। यार, तोहार गाड़ी चली गई, बस ऐसी ज्यादा अब हम ना बात कह सकित। गाड़ी के हमारे पहले चलत रही। हाँ, तो बंद होइ गई रही हियाँ। बंद ना हो गई, पंचर है। अरे यार, पगलवावे बैठा। पंचर है, के मिस्त्री बोला रहे यार, गाड़ी का अगर हमें खराब बनवता दे है। यार, चुहुड़ तू हूँ, दे जे रुपये, कितना बा मिस्त्री? अरे दे यार, जो 200-250 देखो। ले, 100 है। अरे 100 है भाई, 100 है दे, लइ जा, तोहार गाड़ी रास्ता में फिर खड़ी होइ गया। ए मिस्त्री रुका, ये माँ फरारी बनाए देते हैं। फरारी? अरे ये माँ दू चक्कवा। अरे यार, बनावे के तो बना दीते यार, रिंचिया उंचिया असल में सब दुकानी पे छोड़ दी नहीं। हाँ। हाँ, शायद हम साइकिल के कामो करब बंद कइ दी नहीं, बोलेरो मिस्त्री होइ गया ही। तब साइकिलिया ना बनउबे? साइकिलिया बनावे के बनावे भाई, 5000 रुपया लेब। 5000 में तो नया साइकिल आई जाए मिस्त्री। अच्छा, तो का भाव है एमा? अरे मिस्त्री, आगे ना जाते में चाबी हेराई गई बा। अच्छा, मतलब ताला तोड़े क्या है? हाँ, हाँ, हाँ। यार, ई सब काम तो बहुत आसानी से कइ दे, लेकिन दुकानी पे लइके अउता तो होइ जात। तो दुकानी पे चली? अब जैसे समझा। मिस्त्री, हमका बेरा होता, भैंस चरावे जाए क्या है। भैंस? हाँ। तो यार, हम तोरे भैंसी के तो ठेका ना ली नहीं यार। तो मिस्त्री का कैसे करी? अब जैसे मर्जी कहा वैसन करा, हम ना जानित। हम अबे गरहे बोलेरो बनाए के आवत ही, रिंच उंच दुकानी पे छोड़ दीनी, जाई मलकिन के अपने पैसवा दई दी यार, भूसा लेइहैं। अच्छा चलो ठीक है, फिर मिस्त्री घर आइए बनाई दे। हाँ ठीक है। पानी उनी लाई? पानी अबहीं पूछत या? अबहीं अउते बाटे तो पूछब कब हम? और तो कबो नाय पूछ ली रहू। असल में आज पैसा के काम बा ना, ई बिना हम पूछ लेत ही। हाँ, आज पूछ लेत या, ई कहा कि बच के चला आवत ही, नहीं तो पूछू न पउतू। का भा? का भा का, फोन आ रहा, हम सोचे साइकिल बनवे के है रास्ता में। और हम चला गए, हुआँ पहुँचे त पता लाग बोलेरो बनवइ के है। तो बता दे होते, हम एका ना बनाए पाइत। अरे तो हम कहे पैसा कम है, लंबा हाथ मारी, जैसे चढ़ के बनवइ करे, खिखिया के स्टार्ट होइ गए। ज्यादा चतुराई ना देखावे के चाही। अरे चतुराई का, हम सोचे ई सब काम तो मान ल के जान सही न होइ जाए, हम छुआए उघिया ये करे रे, भागे दे कूद के हमका। कतो लाग बीग नहीं? नाय लाग नाय, हना ले 100 रुपया मिली है, एमा 10 कुंतल भूसा लइ लू, जौन बचइ ना हमरे खाता में जमा कइ दिहू। ऐसन करा, इहो रख ल्या। काहे का? 500 रुपया कुंटल भूसा बा। 500 रुपये कुंतल है? हाँ, एमन एको कुंटल ना आए। तब तो फिर हमका और कमाए जाए के पड़े। और का, जा पानी उनी पी ले, जा चला जा कमाए ले और कतो। कतौ का हुआँ हम दिहाड़ी करे जाब, अब का बतावतिया? कइ ले दिहाड़ी न कइ ले का हुआँ? अब एक जगह से मरे से बचा ही, हुआँ जाए अब दिहाड़ी करे, हुआँ ईंटा लइ चढ़त रही, सीढ़िन पर से बाहर आए पड़ी। का हुआ ईंटा गारा बा और कोनो काम ना बा, कतो खेत और गोड़ डावा, क्यों का? हाँ, खेत गोड़े बिना हमहिन के तो लिया ही जाइए, हम होइ गया ही ट्रैक्टर ना। ट्रैक्टर ना हो तो बैल बुद्धि तो बाटे। अरे तो बैल बुद्धि है, बैल ना भाई, फालतू गचगचा ना, बताइ देता ही, इतना ना सुनब तो है हम। नहीं तो का करी फिर हम? हम का करी, सब बोकड़ी सोकड़ी बेच दे, 10 कुंतल भूसा ना खवाए पाऊ बोकड़ी के, हम बताइ देता ही। तोरे आँखी चढ़ी गई बा हमार बोकड़ी ना? आँखी नहीं चढ़ी है, ओका एक आध दिन चोरी से बेचवा देब सब, तो ओका पता न चले। आया रहा घर में, देखित कैसे रहत है फिर। नमस्ते भैया रे, आप सबका वीडियो कैसे लाग कमेंट में ज़रूर बताइए। अगर वीडियो अच्छा लगा हो तो वीडियो का लाइक करिए, शेयर करिए और जे नए होइए चैनल पर, चैनल का सब्सक्राइब करिए। तो भैया रे, आमे के सीजन चलती है, आमे बिना झगड़ा ना करत जइहें, काहे का कि आन्ही आए, आम 4 दिन में झरिए, लेकिन झगड़ा अगर कइ लेत जइहें तो मान के चलें जेलो जाए सकत हैं, केहू के हादसो होइ सकत है। मूड़ो फूटत बहुत। हाँ, वह चीजिया तो मतलब आमे बिना ई सब ना करिहें, 4 दिन के बहार आ ई सब बस। तो भैया रे, इतना ही कहब आज के लिए, अब मिलब अगले वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।